जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, चुए मोर जवानी राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा। अरे बाबा रे, का मोटाई। अरे बाप रे बाप, का गचाका माल बा, लागत बा मुस्की हमहिन के मार। सरवा कवने चक्की के आटा खियावत बा? ई जवन चिकनान एकदम चली आवत, अब राम का मर्जी, हमरे पतोहू बाटिन दू दू तीन तीन ठे एकदम झिंगुरी की नाय होत जात। यहाँ हम हमेशा लियाई लियाई खियावत है, इतना गचाका रे बपई रे। हंसे बा त जरूर फंसे। बाजूबंद मशहूर मोरे गोड़वई के धूर, चला घरे बतियाई बेलनवई से। का हो रामदास भैया, बड़ा बेलना वाला ना से मिलत हा। अरे यार खिलावन भैया, का बताई, ऐसे लड़ा रहे हैं। हाँ। आराम से ऐसे आपन गुनगुनात रहे, गाना छाना गावत है। ना, और फिर बतावा। और बढ़िया बा भैया, और बतावा। और निक बात है। निक का बा भैया, तोहार त निक बा, लेकिन हमार सिंगार कुल उजरा पर जाके बिगड़ा जात बा हो। का उजरा जात बा? अरे अब का बताई, तो हमसे कहा में शरम लागत, काहे जानते हैं? तू त भाई पतोह पाए है तनी सुंदर, हमरे दुइ ठे जौन पतोह वैसे कजनी कैसे अगुवाई फगुवाई के रहते ना, एकदम चुचकी छुहारा हो चली जाती है। तोहार पतोहिए देखत है एकदम ताजी हो चली आवत है। अरे त हमार पतोहिया ताजी ना होए, खियावत है यार। खियावत है? काजू, बादाम, किशमिश सब लइया खियावत है। मोर भैया। का तोहरी की नाई जौन है, रच के चावल नमक दइ दे खाइ लेही, तोही में खाइ चाही, ये थोड़ी शरीर फूलत है। नहीं, सही कहता, तू खियाए रहा भैया, इसे चिकनान रहा, इसे बनाए रहा, ऐसन सबको पतोह दे भगवान तो। अरे तो हमार हाथ लागत है ना, पूरे परिवार का सेवा करत है। लेकिन एक बात यह है भैया, पूरे गांव भर में जस तोहार पतोह हुआ ने, वो से है डेबरा में जानता है, रानी परोस पूरा हेड डौबा पौधे ने। अरे तो साल भर जवन है गोड़ो खनरे रहे, समझा? साल भे? और नहीं तो का हम ऐसे सूरा कर में लइ जाए धइ दिए है। अरे बापाई रे, साल भे तू गोड़ खनरे हा? हाँ, गोड़ खनरे, तब ऐसन जाके सुघर पतोह मिली। अरे राजू, हम अउ खनर के देखे कि एकाध पतोह मिल जात ही। अरे ऐसा ना, हाँ। खनर के यार। तब कैसे कहा? मतलब गली गली हम भटकत रहे ही। अरे यार, का पहले बताइ देवा कर, हम कहीं लागे हम गोड़ो कचर दे, तुहरी ना पतोह पाइ जाए। हाँ, ऐसन कचर के तू जवन है पाइ जा, बाबा का आई जा, बताओ। लेकिन कुछ भी होय भैया, लेकिन जस तोहार पतोह हुअन, बाप रे बाप, का बताई, हम जानत है तो कहता है, इतना सेवा करत होय। अरे भाई। सेवा करत बात करत हा, गोड़ हाथ एकदम जान ला कि ऐसन लेके हमका कहाई के नाय पड़त, हमरे मुँहे के जबान एकदम जान ला छीन लेत। अरे बापाई रे, गोड़वा हाथवा दबावत। अरे दबाए तो ससुरी है। हमार दुइ ठिया एकदम निकम्मी ना, एक लोटा पानी नाही देतिन हो। अरे ऐसे ना, जब उनका कुछ लालच देबा, लियौबा, खियौबा, पहिरौबा, खूब निक निक, तब सेवा करही कि बस ऐसन झूरे जौन है लइ लेबा। का का भैया, जैसे का का लियाई खियाई उनका, तो जइया हमरो गोड़ हाथ मिल जाए, जैसे तोहार मिल जाती हैं। अरे यार, खियावै का जौन बाजार में मिला था, जौन निक निक अच्छा सामान। अरे तो तोका पता बा ना का का खात ही हो? सेब ओब लइया खियावा, काजू बादाम खियावा, समझा, ई सब चीज लइया, फल फूल खूब निक निक लइया खियाई था। हाँ भैया, एक बात यह है, तू खियाए पियाए के तगड़ा करे रहा, तोहार तो सेवा करता ही भी है। मान ला, हमरो सभे का इतवार मंगर सेवा कइ दे त बहुत मजा आए। ई का तोहार मजा का? अरे यार, जैसे कहूँ तोहरे दुआरे सुरती तमाकू खाए चलाए, एक लोटा पानी पूछ ले, और का? हाँ, ते एका कहा ते, इतने में तो हमार पतोह हैया पैया है। हाय? और का, ऐसे तो हबैया है। तो कौनो बात नहीं भैया, तब तो हम यह चाहते ही रहे, तोसे पूछा ही चाहत रहे, जैसे मान ला कबहूँ आए तो बुरा ना माना। बुरा वाली का बात है, हमरे दुआरे चाहे जे पहुँच जाए, तुरंत एक लोटा पानी अच्छा, पूछे। पूरा गाँव जवार की इज्जत है। अरे यार, चुप। केवल हमहिन एक मूर्ख रहे कि जवन जात ना आए रहे यार, इतना टॉप। और का, तू चूतिया थपैया है। अब हम, बताओ। ए भैया, तू यहीं रहा था मचानवई पे? हाँ, हम यहीं मचनवे पे रही था। हमार बेटवा परदेस रहा था, कमाए के भेजा था कड़ी कड़ी नोट। हाँ, हाँ। तब बढ़िया बढ़िया सामान लइ आए देई था। अच्छा, घर के के रहत भाई के? अरे, घर हम रही था, हमार पतोहिया रहे। अरे यार, तू तो कहा था हम मचनवा पर रही था। अरे, मचनवा पे, अरे यार, घरा दुअरवा का हमार मचनवा और घर हमार अलग है का? अरे, ऐसा ना। अरे, हम पूरा हियाँ सुआ तक दौड़ मारत रही था। तक रहत, ज्यादा ही रहत है। ऐसी तोसी का मतलब पड़ी है? हमार इंजन है, हमार खेत बारी है, हम धान कुरिया ना देखब, अपन घरौ दुअरवा देखी था, हियौ आई था, हियौ रही था। ठीक बा भैया रामदास, तू हियाँ देखा करा, घरा दुअरवा हम देख लेवा करब। कौन घरा दुअरवा? घरवा दुअरवा हम देखे बरे ना। ना कहते, हम आपन कहत है। अरे तो ऐसे बोला करा राम खेलावन। हाँ, तो हम जात रहते हैं खेते बाई, तो हम कह जाई ओसे अपनो घरा दुअरवा देख लेई। हाँ, नहीं जा देख ला जवान है। धनवा वनवा सींच दे, हाँ। कुछ भी हो, लेकिन सुपर बा एकदम। अरे, तो तोहार मकान रही तो का रही, जवान है तोहरी की ना ऐसन। हाँ, का बात ना भैया। टांगेस। भैया रे, जानत हा? हाँ। हम जात है, कब कब तू हियाँ रहत है? कब कब? हाँ। अरे, हमार जब मर्जी कहे तब हम रहब कि तोहरे कहे से हम संझवा सुबेरवा रहत है? हाँ, संझवा सुबेरवा जब हमार मर्जी कहे तब हम तब ठीक है, वह मौका देख के हम आउ चौका मारब। ई बुढ़ाई दा इतना मैच खेलत बाटे, चौका मारत बा, त जवानी में कितना चौका छक्का मारत रहा हो भगवान, हमरे इतना ही ना समझ में आवत बा। अरे बाप रे बाप, दुल्हनिया क्या? रामदास पतोहिया ये। अरे बाप रे बाप। का दुल्हन, यहाँ का कहती है? अरे तोहका देखात ना, चरी काटत ही। अच्छा, चरी काटत ही है। हाँ। अच्छा, काट ला दुल्हन, काट ला। हाँ, काटत हबै। लेकिन काटत यह बड़ी नागत लागत है, तोर कलाइया बड़ी गजब को बात है। बूढ़ा कलाइया नाई नगद रही ही। बूढ़ा त मर गया, इनका ही है पगली, तब से तो तबाह होई के रड़ुआ आही रे। त का चाहत है हियाँ छिनराई का? ना, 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 ऐसा हमका छिनरा उनरा जिन समझ, खाली तनिक मेहर आही दुल्हनिया पास। ये दुल्हन। हाँ। दुल्हनिया रे। कहा? एक बात कही, खिसियाबे त ना? नाही खिसियाब ना। कहत ही एतना गर्मी पड़त बे, एतना गर्मी पड़त बे। ये दुल्हनिया, रिसियाबे त ना? नाही रिसियाब ना। माइक माछ। ए, बोलबा तू? हम कहत रहे ई पगली ने, हाँ। आजकल त लाइट आवत नहीं बराबर। त कहत रहे घर में सोवत है, बेडा पे कि छते ओते पे सोवत है। इही दरतीस भाई एक हूचा मारब, तोसी मतलब का बा? हम चाहे जहाँ सोई। अरे हम कहा कि कम से कम अगर बहरे वहरे आवे त हम बेनिया सेनिया डोलाइ दे। जरूरत नाहीं ना। काहे? हट के चला जाए, बहन दरतीस मुड़ी उतार लेब तोहार। अरे तू तो हम हर बतिये में खिसिया जात हो। जब दुल्हन। हट देहिस बस। जात है ये। ये बुढ़ाई दे छिनरप्पन इनके जवानी चढ़ी बे। कहत है दुल्हनिया जाई। जाए कहत ही। अरे बापा रे, तू तो हमेशा हर बतिये बना रहा। जात है भाई, अबे अपने बाबू बुलाओ, जा हट जा हियाँ से। कहत है रामदसवा सारे के जी बोलाए, दुल्हनिया बहुत सार आई भी बा। जा बगने अरे तू। जात है बाबा। आ जा। तू यार खिसियाबो करे तब तोहार मुस्की ऐसा लागत है, राम कसम की का बताई जाए बन। अच्छा जात है भाई। बुढ़ाई गया है, नदी गया सहूर ना होत बा। का जानी कैसे इनकर बिटिया पतोह रहत रही इनके साथे। आह, बपैन रे बपैन, बड़ा तेज गर्मी है, एकदम जीव भी आई गो हमार। एक त लाइटियो भाग गई बाटे। बाबू हो। का? आज बाद हम चरी ओरी काटे ना जाबै। काहे का? ओ जवन एक जने करिए करिए बुढ़ऊ नाई हैं, जेकर नाम खिलावन है। राम खिलावन? हाँ। हाँ, हाँ, त का भा राम खिलावन? ओ हमका जहाँ नाई तहाँ छेड़त रहत है। तोहका छेड़त रहत ही? हाँ। त तोहका बतावे ना चाहे? हम संकोचात रहे, हम कहे का बताई सुधर जाइए, लेकिन बार बार वो हमका छेड़त रहत हैं। तोहका बार बार छेड़त ही? हाँ, अबे हम चरी काटे गए रहे, हमसे पूछत रहन कहाँ लेटत हूँ, छते पे लेटत हूँ, बरंदा में लेटत हूँ, घरे में लेटत हूँ, आके हम बेना डोलाई देबई, कहाँ बाटेन त उनका पूछत रहन तहर बेटौनू। हाँ। ई राम खिलौना ससुर के नाती साला इतना। हम तोहरे मुँह लखे ना इतना, आज उनका इधर एतिन के मारे होइत। दुल्हन, तोहका राम खिलौना छेड़ा था? हाँ। छेड़ा था ना? हमार एक बात मनबू, त ऊ छोड़ दे। का बाबू? इधर आओ, कनवा यहाँ कर। ठीक? हाँ, ठीक है बाबू। हाँ, हाँ। जा तू, उसके बाद हम देख। हाय हाय रे कजरा वाली, हाय हाय रे कजरा वाली, बहारों की हसीना, ले पोंछ ले पसीना तू हमारा रुमाल से, टप टप चुएला पसीना गोरे गाल से। अरे बाप रे बाप, ज्यादा चूना उसारी के डाल दे सुरती के चक्कर में, अब खराब होए रगड़े के परे आधा घंटा। ये ससुरी ज्यादा का चूना डाल दे, कहने के होए के चक्कर में। का हो बुढ़ऊ? हाँ। केस अकेले बैठा है? का भा दुल्हन? हाँ? का भा? पूछत है केस अकेले बैठा? अब का करी, केहू है, यही नहीं त अकेला, यही दुल्हन त अकेला बैठा ही अब। कहाँ गए सब? के बाटा ही हमरे जानत, यहाँ हम अकेले ते ही। बूढ़ा चली गई तो तू अकेले ही है। हाँ, का करी अब भैया, जानत ही है। अरे खैनिया में चुनवा, अरे खैनिया में चुनवा मिलावा हमारे राजा जी, खैनिया में चुनवा मिलावा हमारे राजा जी, दियावा बुता के दुल्हनिया। का बुढ़ऊ? बुरा तो न मनबे गावत ही। नाही, बहुत नीक लागत तहार गनवा। बापा रे, तहिन बड़ी नीक लागत है, सुरती फुरती खाए के मना ही ना है, का कैसे आए दुल्हनिया तय? कहत रहे। हाँ। तो हमको बहुत पसंद करत है। अरे पागल, तोका अपने जान से ज्यादा पागल, जितना हमरे ठठरिया में जान बा, ओहू से ज्यादा तोका मानित है रे पगली। सही है? हाँ। तो हम कहत रहे, आज हमरे बुढ़ऊ जइहैं ना हमरे नैहरे। अच्छा। हाँ, तो हमरे घर केहू रहे ना। हाँ। अगर तोहार मन होए तो चला आवा। हे पगली, फंसावे उसावे के जुगाड़ ना लगावत है, ना बुढ़ऊ आवे, पेले लाठी से दोई दोई होई, हमार कमर समर तोड़ डावे। बक, आ तोहका फंसावे खुद तो का करे, तोहका आज बुलावे हम। सही कहती है, तब तो ठीक बात बा। नाहीं, वह दिन खिसियात रहल, तो हमके नाराज हो चरियो खेतवा मुँह बारे जानती है। वह दिन खिसियात रहल दुल्हनिया, तई मुस्की जब मारे है ना, तो एकदम हम पागल होइ गए रहे। अरे बुढ़ऊ, जाए दे, रात गई तो बात गई। हाँ, बड़ा झरले बाड़ू, सेंट मारले बाड़ू, तू त भोरे से मिजाज गड़बड़ैले बाड़ू। राउर दिल हमरा दिलवा पर राज करता, राउर दिल हमरा दिलवा पर राज करता, रच के पायल उतार दी आवाज करता, रच के पायल उतार दी। ए दुल्हनिया। हाँ बुढ़ऊ। तो कई बजे आई? आया है, 9-10 बजे आया। 9-10 बजे? हाँ। हाँ, वही टाइम तो सरवा लइके काटत बड़ा अच्छा सिस्टम बा। हाँ, ठीक है, तो हम जाई? अरे तो जा ना, पक्का आऊ ने? हाँ, आ जाए। अच्छा, कौने वाले में रहत है? हाँ? कौने वाले घर में रहत है? जौन बगलिए रूमवा है, हाँ, हाँ। बरंदवा की। अच्छा। अरे राजा ठप आज हमार, चल दुल्हनिया फिर आ तो पक्का बात यह है। हाँ, ठीक है। हाँ। जाई? अरे जा, जा। अरे बाप रे बाप, भला इतने दिन के बाद लाइन ते दिहू, कम से कम गाड़ी पटरी पे आज ससुरी कब से पिछुआए रहे। आज तो भैया 9:30-10 बजे बुलाए बा, पक्का जाब। अरे बाप रे बाप, दुल्हनिया आ राजा का, अरे बपई रे। दुल्हन तो बड़ा बढ़िया है, घुस जा बेटा। ए दुल्हन, अरे दुल्हनिया, हम डेराता डेरात जाते हैं पगली। हाँ। बहुत डेर का मारा आए हैं। अच्छा। हाँ। काहे बहुत रिसियाई हुआ खती है दुल्हनिया ताई? अरे बाबू, तोहका देख के आज हमरे बड़ी शर्म लागत है। ओ काहे का? का जानी काहे बड़ी घबराहट होत बिया। जब देखा तुझे पहली बार, बन गया दीवाना मैं यार, अखियाँ लड़ी लड़ी बीच बाजार, दिल मेरा लुट गया पहली बार, हो गया दिल तोते तोते, हो गया दिल तोते तोते। अरे बाबू, तोहरे ही गाना पे तो हम फिदा बाटी। अरे पगली, तै फिदा है, तब हम एकदम फिदा ही। रामदसवा बात ना है। नाही बाबू। हाँ, ना तो हमका बड़ी डेर लागत वो से है। आ एक तो लाइट जना अच्छे ढंग टाइम से कटी हुआ है, दुल्हन हो। का बाबू? देख दुल्हनिया हमार मान खा तन खोलते पगली। अरे बाबू, आज ना हमरे बड़ी घबराहट होत बा और तोहका देख के बड़ी लाज लागत बा। वो काहे का? नला पे गऊ तो खोल के बैठी रहू, बगिया में गऊ, चरिवा काटे गए रहू तब खोले रहू हा। अब वही काहे के लाज लागत बा तोहरे? अरे बाबू, आज तो रात में देखे आई है ना। हाँ। दुल्हनिया रे। हाँ बाबू। अब हमसे बर्दाश्त ना होत बा। अच्छा। अरे खटिया पे नाही राजा भुईं में ठिकात बा, खटिया पे नाही राजा भुईं में ठिकात बा, धीरे धीरे दाबा दादा बहुते दुखात बा। अच्छा ठीक है बाबू। हाँ। आवा ऐसे लेट जा तब। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तब इतना बढ़िया मौका देत यहाँ तब तक। अरे तब तक लेटे जा भाई, कौन दिक्कत है? अरे राजा हो, ए भगवान, धोती वोती खोल के पहले टाइट हो जाए, ना पता पैसा। अरे आराम से बाबू। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं ना, फिर आराम है से लेट। हाँ, पूरी रतिये बा। कौनो बात नहीं ना। अरे देवबू, तू लेटबू कि कब तक हम इंतजार करबै? आवत ही बाबू हो। आवा, जल्दी करा, जल्दी। एकदम हम फनफनात है, ये कसमल हमार आँखी साखी मून गई बा। अरे बपई रे, अरे दुल्हनिया, ये दुल्हनिया, दुल्हनिया रे। का बाबू? अरे दुल्हनिया, कब तक तय कैसे निचवा हो ये तह तो बगलिया वाला क्या? आवत ही। अरे दुल्हन, अब हमसे बर्दाश्त ना होत बा, जानती हा कि ना? हम आबो ना, आवा जानू कि ना, आवा ए दुल्हन, दुल्हन आवा ए दुल्हन, आउ तो दुल्हन का जाने का एक घंटा में, अरे। अरे, ए रामदास भैया, ए रामदास भैया, मोर भैया, बड़का, अरे भाई, रामदास भैया, अरे मोर भैया, अरे यार, मर जाब यार, हे माय सा, अरे रामदास छोड़ दे यार, हे मोर भैया, अरे यार। बहुत सारे तोहका हम ऐसे दाब दे मर जाबा। अरे हमरे पतोहू के अरे यार, छेड़त हो। अरे यार, अरे यार, रुक जा, हे भाई साहब। का रुक जाई? अरे यार, आज के का बाद, रुक जाई? आज के बाद कबहू न करा। नाही करबा तू। ना, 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 ना। बार बार। ना करब भैया, मोर भैया, ना करबा यार। अरे यार, रुक जा भाई साहब। अरे बपई रे, यस गलती कब हम करब यार? अरे मोर भैया, मोर भैया, अरे यार, अरे यार, छोड़ा यार भैया। नहीं करबा। जा दे भैया रामदास। धोती खोल सारे, खोल धोती। अरे काहे धोती? अरे तो धोती खोल। अरे नहीं, धोती ना खोलब यार। खोला तो है कि ना? खोल, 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 खोल धोती। धोती खोल। खोल देता है, खोल देता है। अरे ना है तो। हमरे पतोहू के बार बार जौन है, छेड़। कहाँ चल, चल, पार्टी पकड़, पार्टी पकड़। अरे, पार्टी पकड़, अरे पार्टी। रामदास, पटिया पकड़ाए का? पार्टी पकड़। अरे रामदास, पटिया पकड़ाए का? पार्टी पकड़ पहले, पार्टी। हाँ, पार्टी पार्टी पकड़। पकड़। दोनों हाथ से पकड़। अरे यार, दोनों हाथ रुक जा, हमारी देखा यार। अरे बाप रे बाप। पार्टी पकड़। अच्छा, पकड़े, पकड़े। सही से नहीं हो। हाँ। अरे छोड़ दे रामदास, अरे यार, छोड़। अरे रुक, रुक, अरे यार, रुक। हे रामदास, अरे यार, छोड़ा भाई साहब, अरे बाबा, ये यार मार डाले।